दादा, कहिया ये घर से चूल्हा चौकी से छुट्टी मिले? अरे हमार कलुओ न जल्दी से बड़ा हो जाते, कि ओकर बियाह के पतोहिया लइए, कम से कम खाना बनावे से तो छुट्टी मिल जात। ललका, अरे ए ललका, बनाए ना भई बहिनी? नाही जीजी, यह देखत है चूल्हा फूकत फूकत मुँह करिया हो जात है। कहो कैसे ही जनी ऊपर आई गई हमरे घर? कुछ नहीं बहिनी, अरे बहिन झुनकू पापा हमरे गए चौराहा पे एक ठो अखबार लिए, हमें जो धई देन, वही अखबार में लिखा रहा बहिनी, हम पढ़ के कचाई गए, तनी हम पढ़ के तब से हम परेशान हो गए, तनी हमरे समस्या के समाधान कइ देती तो नीके रहत। कौन समस्या हो दीदी, बताओ, हमरे लायक होई तो कइ दिया भाई। अच्छा ध्यान से सुनो, बताई थन। एक ठो पेड़ रहा और यह पेड़वा पे 15 बानर चढ़ा रहे बहिनी। और जब बानर है कुल चढ़े, बस डरिया उरिया टूट गया, बस तुम्हें से पाँच बानर मर गए। तो बहिनी बताओ, कै बानर बचे हैं कुल? अरे जीजी, अबे मैं कौन पूछे वाले, 15 बानर में के जब पाँच बानर मर गए तो बचे 10 बानर। नहीं बहिनी, यह तो समस्या है, लेकिन वहाँ अखबार में लिखा रहा बचे ना भी 15 बानर कुल। लेकिन कैसे जीजी? अब तू हमहू का हम शक पंजे में डाल दियो, तो बताई जाबी कहाँ जाती हो, हमहू बताई दो कैसे 10-15 बानर बचा है। भागो बहिनी, अब तोहरे बस की बात नहीं, चली थन दखिनहा से पूछे अब कैसे। और जाने खुद हो तो हमरे पीछे पीछे दौड़ी चली आओ। और दीदी लोग, हमारा वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करो, चैनल का सब्सक्राइब करो। और एके जाने हुए तो दीदी लोग शेयर कइके जरूर पूछ लिहो तोहरो लोग कैसे 15 बानर अभी बचा है जब पाँच मरी गए।